अरे मोटकी, केतना देर लागी तोर चाय बनात है? जल्दी जल्दी बना, तनी हथवा जल्दी चलाव। हाँ, सुबेरे के 10 बज गए, लेकिन अभी चाय का दर्शन नाई भय। हाँ, नहीं तो कही ला यही नाते कि सुबेरे सुबेरे हमें लाइक भेली पानी दइ दिया कर, खराई मिटाई लेई। ओकरे बाद तो बनाओ अपन चाय दोपहरवा भर, लेकिन नाही, का सुनात नाही, अपने मन के करिहैं ये, अपने मन के। हाँ, अब जल्दी बनाओ, केतना देर लागी? मने अम्मा, तोहरे बर्दाश्त नाम का चीज नाई बा का? हाँ, नहीं तो कही थई 2 मिनट रुक जा तनकी। अरे चाहवा बनाए बाटी, गरमाए न रहन, तुही तो कानी कहाँ गई रही हो, तोहरो तो आदत बा, सुबेरे सुबेरे चली जाबू दूसरे रहिया, कानी का करे, टहरे घूमे, तो हम का करी? ई नाई की घरे बैठी तनी देर, अब चली गई तो हम का करी? सुबेरे सुबेरे जब टहरे निकल लिया लियो, तो हम अपन कुल काम धाम कई के चाय पानी पी के बैठी रहन, आई तो तोहरे खत्ती गरमाई थी। अब देर लागल गरमा, चूल्ही पे का जराओ अराओ, कही थई गैस वाला लई दियो, लई दियो, इतना दिन एक दुई महीना ले होई गए, लेकिन गैस खत्म होई गई, ना कहती कि भरवाई दे, और कहती जल्दी दियो, जल्दी दियो। एक तो बरखा महीना बा, लकड़ी कंडी कुल एकदम भीज उज के ओत्ते होई गए बा। हाँ, जरत नाई एक्को। और लई आओ, कहती जल्दी बनाओ, जल्दी बनाओ। मने गैसवा इतना दिन से झिनकू बप्पा से कही थई, तो कह दी वो नाई रही जो चूल्ही बनी, चूल्ही के नीक लागला, तो चूल्ही के तेज बाटे, तो रहो, रुको, कुछ देर रुको, तब तो मिली। हैं? ताते ना गुलगुला चाही। मने तोहे एक बात कहो तो तू 50 बात कही जा रही हो, हाँ? तो का होई गए, का होई गए? लाओ, इतना घाम तो बाटे, जाओ, जाओ छत पे फैलाई दो, जाओ, जाओ। ई कुल नाई काम बिल गई, खाली वो खाई बनाई के सूतो, खर्राटा मारो, खों, खों कई के, और कुछ उपाय नाई। हाँ, तब तो मट्टा चली जात बाटी, ओको काम धाम ना करे कहो। जहिया मर जाब ना, तहिया अकेले कुल करू, तब पता लागी तुहे। हाँ, अब जल्दी बनाओ चाहवा, कान कितना देर लागला तोहरे लोग का चाय बनात। अरे बड़की जीजी, का करत बाटी हो? तहरा जितना देर से काम नाई खत्म भय, हम कब का काम खत्म कई के बैठी रहेन। हम कहन चली तनकी बड़की जीजी लगे दुख सुख बतुआई लिया अपन। आ का बताई दखिनहा, ये बूढ़ा के जात रहन ना, चाय गरमावत रहन, वो दई दी, कमा तो कुल खत्म होई गए बा, खाई पी के कुल काम खत्म। बस ये बूढ़ा के चाय दियत रहन ना गरमाई के। कहो, आओ बैठो, का, कवन बात बा? बताओ, बैठो। का बताई बड़की जीजी, का बताई तुहे? जब कौनो बात बताई के नाई बा, त का करे वतना दूर से चली आई है? आय, अब काहे मुँह लटकाई ली हो? तुहे त खुश होए के चाहिए। अरे नई नई पतुआ पाई है, त खुश हुआ, काहे इतना मुँह लटकाई ली हो? का बताई बड़की जीजी, हाँ, नहीं तो पतुआ गई आगी में। हाँ, नहीं तो। अरे, ऐसन पतुआ मिल गई, हम ना सोचे रहन कि अपने कलुआ का नीक के शादी करबे, लेकिन दहिजरक पूत ऐसन लड़की शादी कैली है बाय, हमार बड़की जीजी, कि का बताई तुहे, घर के एक काम नहीं करी। और जब वहाँ से नैहरे से फोन आई जाई तो वहीं हम लगी रही, वहीं हम लगी रही, दिन भर, दिन भर कानी का पतुआइली कि पूछो ना हमार बड़की जीजी। और इहो कहो अगर आओ खाना खाई ले तो कहीं हमरे घर में लेके आओ खाना। अरे कान जान जटाओ कान का रूम उम कहाइली ले आओ, अब उनके जाओ उनके रूम में लेके। हाँ, अंग्रेजी की नानी बनी बाटी हमार बड़की जीजी, एकदम जीव कचाई गए बा हमार। कान के उन्हीं मेहरारू शादी कई दिए बा एकदम। का बताई, जवन सोचे रहना कुल सपना पानी फिर गए हमार बड़की जीजी। अरे तो ऐसन का, मने तो कहो ना तुहू तनी टाइट करो। ये देखत नहीं हमरे बूढ़ा का कैसे टाइट की के धरे रही नी, तो वैसे तुहू करे रहो तनकी, जने हीरा ना पावे। हाँ, और मूड़ी चढ़ाई धरे बाटू जब तक का हुई? जा कहो खाना बनाओ, नहीं तो खाना नहीं मिली खाए के। हाँ, तो तुहू बनाए बनाए दियत बाटू तो खाई नहीं हो, ये खाई मोटाई और का हुई? अपने मन के होती बा। जाओ कहो खाना बनाओ तो खाए पैबू, नहीं तो नहीं मिली उली। अरे हमार जीजी, का वो का हम टाइट करिया, का वो का अपने बस में कर पाइब हम? और जवन करे के रहल अपने मन का ही करेली हमार जीजी। हाँ, हमार बतिया एक्कौ नहीं सुनैली। अरे अपने जब मर्दे के बात नहीं सुनत तो हमार बात काउ सुनी? आय? अरे जब कहिला ना कि जाओ तनकी, अरे एक कप चाहवे बनाई दे दियो, कहैली नौकरानी लाए बाटी हम, हम नौकर होई और नहीं करब काम धाम, समझी कि नहीं? और करे के गर्ज कहा तो करो, नहीं तो हम जाइत बाटी अपने नैहरे। हमार बड़की जीजी, सास बने के यक्को सुख हमें मिला नाई बा। हाँ, यक्को सुख नाई मिला है। अरे लागत है कि उहे दखिनहा रहि गयन हम। जवन जवन अरमान रहा हमरे लड़िका के, सोचे रहन हमार जीजी, कुछ जो पूरा भय हुए, कुछ नाई पूरा भय। सोचे रहन पतोह आई चैन से सूतब, गोड़ पसार के सूतब, और खूब मोहाब का, कौनो चीज की कमी नाई हुए देब हमार जीजी। लेकिन कुल मारिस पानी में घोर के पी गई हमार जीजी, हमार कुल सपनवा, हमार बेटउए हमार कुल सपनवा चकनाचूर कई दिहिस। हमार बड़की जीजी, जवन जवन सोचे रहन, काव काव सोचे रहन, सोचे रहन पतोह आई, ऐश करबे, अरे हमार गोड़ दबाई, मूड़ दबाई, अरे पल पल पे हम मलाई खावाई, पियाई, मोटवाई दी हम्मे। हमार बड़की जीजी, कुल हमार ना मिट्टी में मिल गई हमार बड़की जीजी। सोचल सपना सही बात है, नाई पूरा होला हमार जीजी। अबहिन सोचो, अबहिन देखो, सोचो काव काव उ करी, हम तो जवन सोचे नाई है ना उहो कई ढारी हमार जीजी। हमें लागत है आज हमार जियरा घबराते बाय। गई अपने नैहरे, दुई दिन भा गए। सोची थई कौनो उल्टा सीधा काम वहीं से ना कई के आवे। हमार जीजी, अरे ओकरे घर वाले बड़ा नीक है ना, पढ़ावा लिखावा करनी एक एक चीज। हमार जीजी अस रही नाई, उहे फुलगेनवा तो हुए, उहे फुलगेनवा अपने गँउवे वाली तो हुए। काव कुल घरा अपने कमवा करत रहिउ तू, यह होते तुहे कवन कष्ट होइगे, काव अइसन होइगे तुहे कि एको काम तुहसे नहीं कइ जात हमार जीजी? काव अइसन होइगे? हमार जीजी, उहे ओकर महतरिया पढ़ाई लिखाई भेजे बाय। हाँ, कहत हुई एको काम ना करा चाहिए हमार जीजी। देखो, अब कहिया आवत ही, बलायन है कि आओ अपने घरे, कवन जरूरी बा नैहरे इतना दिन रहे के? 2 दिन होई गए है शादी के, अभी 1 महीना नाई भे सुद्धे, कवन जरूरी बा दौड़े के? अपने घरे रहो, इज्जत बना रही। हमार जीजी लेकिन बतिया नाई मानेली। कौनो बात नाई है दखिनहा, कौनो बात नाई है। हाँ, अरे, ई कुल नॉर्मल हुए आज खत्ती। का भे तब कलुआ से कहो ना कि तनी भर ओका टाइट करे। आय, कलुआ से कहो तनकी टाइट वाइट करे वका। अरे, तनी बांध के राखे। और कहो, हाँ, और कहो अपने घरे आवे, कहूँ जाए आए ना दियो। और ई याद रखो, बड़की तिउराइन का ना, ओकरे लगे भटकहू ना दियो हमार दखिनहा, नाई तो तोहरे पतोहे जवन बची कुची ही ओतनो बिगड़ी जाई। बताई दी थी तुम्हें, हाँ। और जितना होइ सके दूरे रखो मेहरारून से ओका, जितने परपंच करी उतने ओका और नया नया बात पढ़े के मिली, तो जितना होइ सके ना मेहरारून से दूरे रखो। और बड़की जीजी हमार बतिया माने तब ना, हमार बतिया उ भतार काटी मनबे नहीं करैली। यक्कौ जो बात मानी जाए हमार, जवन बात कहब तवन उल्टा जवाब दिए। हमार जीजी हमार ना एकदम जियरा आजिज होई गए बाय। का बताई, पतोहे बिना जैसे जरी मरी रहन ना, वैसे हमार जरत मरत बाटी पतोहे पाई के। कान कवन किस्मत लइके आए रहन हम धरतिया पे, हमार बड़की जीजी जब से आयन एक सुख नाई मिला। हेलो, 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 हाँ कल्लू, का भय? आय, यह बड़की जीजी यहाँ आए बाटी। हेलो। अरे अम्मा, घरा आ, जल्दी घरा। का करे, ऐसन का होई गए? आय, कुल काम धाम कइके आई, खाना खाए को तो वहीं रखे बाटी, गलियारवा में निकाल के रख दिया खाना, जा खाई ले जा। अरे अम्मा, रहे दे, रहे दे, वहीं आई थी तब तक हम बताई थी, आई थी, रुक जा। ये होई का गई तो बताओ। अम्मा, आई के बताई थी, गजब होई गए, गजब हमार अम्मा, गजब होई गए, आई थी हम। का भे दखिनाई, का कहत रहा कलुआ? बड़की जीजी, कानी काव कहत रहा कलुआ? रुआवत रहा कानी काहे? हमार जीजी, हमार जियरा घबराते बाय, आवत बाई ही आवत बा, कानी कवन बात ही होई गए। तोहार चहवा होई जाई कि नाई मने आए? कै बरिस लाग जाई चाय हुआ? तोहार बेलवा का बियाह होई गए बाय। हाँ, चाय बने के। काव कहलिन, हाँ, बीरबल का खिचड़ी जवन हुआ ला ना, वह होई गए बा तोहार। हाँ, दिया जल्दी चहवा। और दखिनाही, तोका और कोनो काम धाम नहीं रहला रे, आय? आज जाले ही, देखत बाटी काम करत बाऊ, लेकिन आज जइहें अपन दुख सुख बटुआए। अरे, अपने बात, अपने घर के बात अपने घरे रखो, कवन जरूरी बा बाहरे फैलावे के बात? नहीं, आज जइहें। अरे, घर का बात घर में दबाई जाला कि ये सब फैलाई जाला? ए बूढ़ा, जब तहार सहेली आवली तब तुहा हम कुछ कहिला? तब तो बतुआ ली बैठ के दुख सुख आपन। अब आई दखिनाही, ओकरे पे इतना बड़ा दुख पड़ गए बाय, तो ओकर हमसे नहीं कही तो कैसे कही? तो बटुआओ, बटुआओ, खाली टाइम में बटुआओ कि ऐसे खानवा पीना बनावत बनावत मने तो बटुआत रह चलबू? आय, अरे तनी खाना पानी बनाई लियो, खाई पी लियो, अस्थिल हो जाओ। बटुआओ पूरा दिना, काव रहला, कवन काम रहला करे के, आय? कई लियो कमवा आराम से, सब करो, बटुआओ, करो बतकही, किया रुआ करबाय? ए अम्मा, गजब ना होई गए। का होई गए रे कलुआ, का होई गए? का रुआवत बाटे, का हथवा में लिहे बाटे, का होई गए? ए अम्मा, ले पढ़ तई, पढ़, पढ़, तोर देख पतोहिया, तोर कवन नोटिस भेजे बा हमसे, देख, देख, का भेजे बा, देख, दाई, पढ़ तनी चवा, पढ़े का। का लिखा बा बहिनी? इहे हुए करिया अक्षर भैंस बराबर। अब जुरुकपूत पढ़े आवत आज इहे हुए त का लिखा बा, पढ़ के बतौते नहीं? अरे अम्मा, तोर पतोहिया फुलगेना तलाक के कागज भेजे है, आपन साइन कई के। हमरे लगे भेजे बाटी, कही तलाक के पेपर पे आपन साइन कई दियो, हम तुसे तलाक ली तई, शादी तूरी तई अम्मा। हाय रे दादा, रे मोरी मैया, वकर यह होई ग मजाल, मार हमार दादा। अब त वन्हन हम छोड़ब नाई, मने शादी बियाह गुड्डी गुड़िया खेल समझे हई, 1 महीना नाई भय, अब तलाक ली है। अरे मने वनही चली का? हाँ, शादी करो दोनों जनी मर्जी से, और तलाक लियो एक जनी मर्जी से। हाँ, ऐसन हुए नाई देबे हम। कैसे हुई तलाक? हुए तलाक? हुए नाई करी तलाक। कैसे हुई? रुको, हम जाब उनके घरे, पंचायत लइके जाब, ऐसे कैसे हुई तलाक? हाँ?